भैया, सनी लियोनिया वाली लगावा है। अरे चुप, हम तोहार बड़ा भाई हई। और सुना, जवन देखत आत गई ना, और भीम और युधिष्ठिर जिन बताया। ठीक है। नहीं तो न देखे लगी। हाँ। हट जा, देखा, देखा, या। अरे, बड़ी मजा आवत है। हाँ। अरे, बड़ी मस्त है। हाँ। बड़ी मस्त है। देखा। देखत हो? हाँ, देखत है। नकुल? हाँ। सहदेव, तू देखा। तू देखा। हाँ। देखा था कैसे कैसे नाचत है? कमरिया हिलाए हिलाए। भैया, आवत है, अरे, आवत है, देखत है। का रे, तोरहन के कुछ शिकार उकार ना मिले? अरे भैया, शिकारवा ही ना मिले। जब मार पावत जाबा तब ना। जाए तू ही मार ले करा। अपने भैया से ऐसे बोलबे? काहे तू ऐसे बोलता है? आराम से खड़ा हो जा। हाँ, बिना खड़ा हो शिकारे जा। का आई है, काऊ खाई है यार? बाप चलाओ, सहुरे ना यहाँ कहाँ शिकार पकड़े हुआ। हाँ, शिकार कहीं आवा। हाँ। तब शिकार लइके मिले तो तो है ये नहीं। हाँ, वाह, देखा हुआ, वाह, हिरन घूमत बा। देखा था, वाह, घूमत है हिरन। बाप चलावे, उबे नहीं करत उनका। भैया कहाँ बाटा, उनके पास गदा बा। गदो ले मार दे होते हैं। तेज ना पकड़ा जाता है शिकार। और पकड़ आवा। हाँ, तो हम चला जावे, जो हमका जाए के रहे, चला जा। बड़ा भाई है, खड़ा हो जा। ये तू सब बात करके आया, का हो? अरे प्रभु, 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 क्षमा करो प्रभु। प्रभु। अर्जुन, तू सब पता ना तो सबके? क्या? वो देखा था, आप फ्री मेहरारू मिलता है। के का? के का? अरे, जेब लाई ले हुई के? चला तो चला, चला। देखा था, काजल राघवानी ने महल में बाबूजी नाचत हन, उन्हन के आँख में निशाना मार के, तोसी बड़ा वीर तू बाना है अर्जुन, और सब बेकार हन। हुआं देखा चलाई तो प्रभु, करोड़ों की संख्या में भीड़ लाग है। तो चलाई प्रभु। चलाई। चलो। चलाई। चलाई। चलो। चलो। भांजे, भांजे, भांजे। ये ससुरवा लागत बा, कतौ नौटंकी देख के आए बे का? भांजे, ये ससुर गाड़ी को मारा। मामा, मामा, भांजे। मामा, मामा। मामा, मामा, नौटंकी देखे आ का? हम तो सुनो, हम तो सुनो। ए, ए, गदा निकाल, गदा, गदा, हथियार निकाल, हथियार। जा, जा, जा। हथियार, हथियार, मामा। भांजे। हाँ, मामा। अरे, हमर द्रौपदी के बियाह होत बा, तू ये सोवत है आइ के? अरे, का करी मामा, रात नौटंकी देखे तू आइ के हमका उल्टा लात मारा जगाया। अरे मामा, सजवे के आए होते, अबे हम होते ही बाटी मामा। अरे, तो तू चलता है, बढ़िया, बढ़िया द्रौपदी ना देखते है तू, यहाँ का सोवत है? अच्छा, द्रौपदी के विवाह होत बा? हाँ, मामा। अरे मामा, के जाए तू बताया, अब हमका गुलाटी मार के सोवे देते हैं। अरे नाही, चला भाई, राजू देखा रहा था, बढ़िया सुंदरी आई है, राजू तू यहीं पर आया हा। अच्छा मामा, ये बतावा, का पांडव सारन आई है का मामा? अरे हाँ, सारे खून पर आया हा भाई। तब तो मामा हम जरूर चला। बिल्कुल चला। हम नहीं अर्जुन का, भीम का। हाँ। नहीं, दू जने के मारब हम। अरे चला, पाँचों पांडव पर पूरा लेके। हम मामा भले धनुष विद्या ना बाटी, हाँ। लेकिन हम गदा बाटी, हाँ। गदवा धर के चाम के हम जो अरे, इतना करबा, हम फाइटिंग न करे। मामा, पाँचों पांडव अकेल मारब हम। बिल्कुल भांजे, ओकरे बाद छठवा के हम देखबे करब। बस मामा, चला। चलते ही। चला। चल मामा, चला। चला। चला, सनी बुलावा सब। चला, सब बुला ले, सब। बुलावा सबका। चला। चला मामा। देखा। रामपुर के पांडु पुत्र पांडव लोग पहुँच गए हैं, इनकर स्वागत बा, बैठ गए हैं। हाँ भांजे। हम द्रौपदी जान देबै। नाही भांजे। हम केहू के द्रौपदी के जवन है बियाह ना होई। हाँ भारत। मामा। हाँ भांजे। हम भले नौटंकी देखी। हाँ। लेकिन हम द्रौपदी के अपने साथ बियाह करब। हाँ सही है भांजे। हाँ मामा। हाँ। बैठिए, बैठिए। हाय राजा दुप्रो। गिनाती आई है लेट में और बकवास करत है हम। अरे तो जल्दी शुरू करो बे। आए होता तो पहले धारे शुरू न होई जो होता ही। हाँ? अब ठीक है, जल्दी शुरू करो मामा। नहीं, नहीं, नहीं। जल्दी शुरू करो मामा सब। बैठ, बैठ जा, बैठ। शुरू करो मामा। अरे जगन्नाथ जी, हल्ला जी मचावा, शांति में बैठा। मेरे भांजे के कहत है। हे भीम! द्रौपदी के दूसरा भाई यहाँ सोए था, हम बिला के ले जाब। ले जाने दे। अब मार त मार ना चमड़ी उधेड़ ले। ए, दुर्योधन, अब आई ई गदवा नहीं मारत मारत तार गाड़ी धुक्की निकाल दे। मामा! हाँ जी। ए, तू तो चुप रहा। हाँ, बैठ। मामा, हम एका छोड़ब ना भीम का। हम मार देब। खत्म कर दो। सूबेदार। ए भीम, बैठ। शांत रह भांजे, बैठ जा, बैठ जा। अरे हे अहिरा, अरे सब दिन गाय चराए बाटा, तू जानत है कि हम बड़का तोप होइ गई। ये तहार आक्र चक्र काम न दे। अरे का तोरे पक्ष वाले को आए, जीत ला दिखाओ। देखा? पहले हम तोरे पे दुख उठा ले भाग जावे का, जान ला तू। यही देख ले आज, जब अब गड़िया फाट जाएगा तो उठा ले चला जाए। क्या? पंचायत करे बिना तुम्हारे सब नाय बुलाए हैं। हे राजा द्रुपद, ये बहुत बोलत हैं। हाँ। सामान, सामान बोला। सब दिन, सब दिन माठा पियत। ए, ऐसा गदा मारब ना, ऐसा गदा मारब ना, हाँ। कि तहार आक्र चक्र सब काम नहीं। ए, अरे, ये गाय वाय चरावे लागे। ये सारे दुर्योधन, हम तोका छोड़ब ना, तू हमारे गोसवाए। अरे, का कर लेबे, का कर लेबे? मामा। अरे, अरे, चक्र निकाल ले, मामा। गोसवाए है अब। हाथ बचावा हमका। सुदर्शन लेके आई है, हाँ? ए, हमको गुस्सा बा। शांत हो जा, शांत हो जा। चलत जा, साथ सुनत जा। ए, नून नेबू न चढ़े द्रुपद। आपन जबान संभाल के बात करा। हम है दुर्योधन, एका जान ला। दुर्योधन हो। हम आए द्रौपदी के लेके जाबे। चाहे गदहा हो, ऐसी मतलब हमका नाई ब्या। या तीन तीर धरा बाटे, या धनुष धरा बा, और या अम्मा खड़ी है। अम्मा के देख लिया एकदम आँख कितना बा, या आँखी में ना, यही आँखी में मारे के बा। जौने दहिने आँख फूटे, जान ला, दहिने आँख फूटे। जौने कानी ना कहवा मैं। हाँ। तब उसी के साथे बियाह कइ देबै। ले जा, जा सारे, तू सबे का सोचबे, देखत रहा। अरे तोहार हियाँ आई है, बैठे भी ना, हियाँ निशाना लगावे भी ना आई है, हट गया। अरे मत हो, जा, जा। ये भी। डर के मारे बैठा है। मत मार। जा, जा जल्दी से। ये हमसे गदा ना उठे। देखी कैसे ना उठे। यार। अरे सारे खाए के आए रहे कि नहीं? एक धनुष नाहीं उठत बाटे, अब बाद में मारत है। भाग। भाग जा लिया से। अरे ना उठावे। सहदेव है। अब हम जा। हम जा। मामा, हम जा नहीं। जा, भाग जा। द्रौपदी, मैं ही तुमसे शादी करूंगा। राजा द्रुपद, हम तोका चेतावनी देते ही, अगर दूसर केहू जौन बियाह करे द्रौपदी से, तो ठीक होए ना, हम ना छोड़ब केहू का। देखा मामा। अरे, हाँ, देखा। भांजे। और क्या कही? हाँ, बाबा। मामा। हाँ, भांजे। चलते ही उठा भाई। उठावा। धनुष यार, का भार है? अरे भांजे, भांजे, अरे धनुष ना उठत बा। मामा, भांजे, यहाँ बन के पहलवान, पहलवानी गाड़ी घुसर के तोरे। हाँ? पहलवान बन के आ गए। पहलवान बन के आ गए। ए राजा द्रुपद, जबान संभाल के बात करा अपन। बड़ा पहलवान दिखावत रहे कि पहलवान है। हाँ। गांड फट गया कि धनुष ना उठाई पाया। हम द्रौपदी क्यों नहीं लिए? मैं जान के बताए थे। ए अर्जुन, अब की तू जा देखा, ये सब बेकार है। जी प्रभु। बेकार है ना सब देखा। जात ही अब। के बस के ना मामा। ना उठाई पइयाँ भांजे। अरे? हमार शिष्य है। जय श्री कृष्ण। आगे चढ़ाई ले रे। हम चढ़ाई ले, आगे लागत बताई ना, पहलवान है। हाँ। चल देख, अम्मा के देख। हाँ, देखत ही। यही आ गया अम्मा का। ठीक है। हाँ, यही मार जौने आन्हर ना होइ पावे। काहे? तो पाँच तीर बाद यहाँ जा, आँख फूटिन जाए अम्मा के। नहीं, हम आन्हर कइ दे। ए द्रुपद! ए, हम नहीं जाने देब जोड़ा द्रुपद। नहीं। हे मामा! हाँ, भांजे। हम नहीं जाने देब जोड़ा द्रुपद। भैया। द्रुपद नहीं जाने देब, द्रुपद। हाँ, भांजे। हे भीम! ए दुर्योधन, अब तोका हम छोड़ब ना। मामा बचावा, मामा तो गए भाग गए। अरे, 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 अरे। अरे पदनहवा मामा लेके आए रहा ना, भाग जइहें, पदोमरी सबको लेके आई है, हैं? अरे सुदर्शन चक्र से बचावा, हे द्रुपद बचावा।